को बाबू, कहाँ जात है? जात है एक जनी का अगुवाई करावे को भैया, एक जनी की लड़की बियाह करवावे को, न बदे लड़किया देखवाई। काहे, ई कुल छोड़ देता, केतना झूठ बोलबे, झूठ बोल बोल केहू बियाह करवावत है, बहुत अच्छा करत है। सारे अगुआ कामे हो झूठ बोलब, झूठ बोल बोल बियाह करवा देत है, कम से कम केहू घर तो बसियात बा, केहू घर उजारे वाला काम तो ना करत है ना। को मर्दवा कहे ला दहेज इतना देवाई, इतना देवाई, जब देवे वाली पारी आई, पता लगी सरवा भिखारी निकल आई। का रे सारे लड़किया वालन केतनो सारेन के दे देबे, उनकर मुँह सोझ ना होत, बाद में अगुए गरियावन, चाहे लड़की वाला बेचारा देत देत उजर जाए उन्हें। तो जा दूसरे घर बसावे जाते हैं ना, कहियो तोहरो जब कोनो उजारी तब समझ में आई। अरे सारे ते पागल है का? इतना हम घर बसाए देत हई, भगवान खुश होई के हमें आशीर्वाद दइहें कि हमार घर उजरिहें? हर लड़का वाले तोहें गरियावे लेन। गरियावत है हमें सारे, हम बियाह करवावे से केहू के बाज नहीं आई। तो जा करवावा। का ए अगुआ भाई, कहाँ जात है? अरे जात है एक जनी के शादी करावे के हुआ, लड़की लड़किया के देखावे। अरे हमरो देखे बियाह करा रहे, मर्दा दहेज देवइबे न करे, तू कौन बियाह करावत है? मर्दवा तोरे लड़किया के शादी होते न रहा, कैसो बियाह करवा दे, तब रंगबाजी दिखावत है। तब तो कहत है तोहर लड़का डॉक्टर और बढ़िया काम के दहेज देवाई 20 लाख रुपया, देत देत खाली 10,000 रुपया देवाया। 10,000 रुपया देवाए। अब पानी नहीं पी ले तब जाया। नाही, पानी वानी ना पियब, हम जाते ही लड़की लड़किया दिखावे के बैठ पानी पियब। अरे अब आवा पी ले, रिश्तेदार होई है, आवा। रिश्तेदार होइया मर्दवा, इतना तउआता हो यार, रिश्तेदारो कहत है। चला पी ले मर्दवा, ताना नहीं मारब। हे भैया, कहाँ जात है? जात है हॉस्पिटल, और कहाँ जाबे? हे अगुआ भाई, आयन तनकी बाजार ठंडा लेत होता। हमरे पास टाइम ना बाटे ठंडा लावे भर के। अरे मर्दवा, तोहार बियाह करवाएन, तनकी लावा ठंडवा पिया दिए ने। अरे मर्दवा, वो 50 ठे मरीज बैठल हैं, हम तोहार ठंडा लग जाई। जब कुछ कहा तो मान ना सकत है। हला बैग पकड़ा, लेके आवत है। तो जल्दी लेके आया। ले बाबू ठंडा पकड़ा, हमार बैग ना, हम जाई। ले अगुआ भाई गिलास पकड़ा। ला भाई पियाओ, बहुत लेट हो जात है हम। पिया पिया, हाली हाली पिया, कुल तोही पिए के बा। ले और ले और ले और ले। रहा भैया, अपने पिया। अरे ले, तोहरे बदे ठंडा मंगाई, कहा था ना पियब। अरे मर्दवा, कितना पियावत है भाई। अरे हमरे लड़के के बियाह कराया, चाँप के पिया। ले अगुआ भाई, थोड़की और बचल, यो पी जा। अरे भैया, कितना पिया देत है, हमार पेट गुड़गुड़ात बा, पिराए लागी। अरे हमार लड़का डॉक्टर, तुरंत दवाई देवाई तो है की। बाक मर्दवा, ये पिया, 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 पिया। ठीक हो, चलत ही भैया। चला। ओ मर्दवा, ई तो हमार पेटवा पिराए लाग बहुत तेज। ठंडवा ढेर पी ले ने। का मर्दवा, इतना ढेर ठंडवा पिया दे, हम मने करत रहे। चला, हमार लड़का डॉक्टर, तुरंत दवाई देवाई देती तो है। चला। बाबू, इनकरे पेटे में इन्फेक्शन बाटे, ऑपरेशन करे के होई। कितना पैसा लागी भैया? 25 लाख रुपया लागी बाबू। ए भैया, तनी हमरे झिंगना के बुलाए लावा। अच्छा, लिया का आवत है हम। हे भैया। का? तोहरे बाबू तबीयत बहुत ज्यादा खराब हो, अस्पताल में भर्ती है, बुलाए हैं। अस्पताल में भर्ती है? हाँ, जल्दी चला। चला। का भा बाबू? अरे सारे, जल्दी 25 लाख रुपए की व्यवस्था करके लेके आओ, डॉक्टर साहब कहते हमारा ऑपरेशन करवा, नहीं तो हमारी जान ना बची। कहाँ से लाई 25 लाख? अरे सारे, जल्दी से खेती बाड़ी बेच दे। ठीक बा। ला डॉक्टर साहब, ये अपन 25 लाख रुपया पकड़ा, हमरे बाबू का ऑपरेशन कर जान बचावा। भैया, 5 लाख में ऑपरेशन कर दे, 20 लाख रुपया अपन दहेज के पैसा निकल गए। दहेज के पैसा निकल गया? 10,000 रुपया खाली दहेज देवा रहा, 20 लाख के बाद भाई ले, 10 लाख रुपया लड़के पढ़ाई में लगा रहे। को मर्दा, कितना बड़ा तू चूतिया बनाई है, इस तरीके कहू की लड़की लड़किया की शादी करवाई। भैया, ऑपरेशन करे थे। का रे, घूम का ये? कहाँ घूमत हई मर्दवा, जब देखा तब तू चिल्लावे करे ला। तै करत का है सारे घूमे कलामा? बिल नहीं हो तो निकर जात है, आवत है एक थरिया चाँप लेत है, फिर निकर जात है, घूमत है और करत का है तै? का करी उहे बतावा। उहे ना बतावा, तो हम घर में रहा ही ना देबी है, दसारा सरऊ तो है। काहे ना रहे देबे? का करे रहे देब? खाली चाँप के खाबे एक थरिया और दिन भर घूमबे जाके। तो का करी उहे पूछत हई। अरे सारे जो कतो काम धाम कर, चार पैसा कमाओ और का करबे? हमरे इतना जान ना, हम कमाए धमाए लेब कत्तो, ठीक ने? त निकल जा हमरे घरे में से, ना रहे देब तोहे हम घरे में। अरे मर्दवा का निकारत है, जहर माउर लाग दादा, खा ली मर जाई। खाक मरू जाता सही रहा सरऊ, कम से कम अखमुन तो हो जाता है। निकर सारे, हम घरे में ना रहे देब तोके। हमार आधार कार्ड लाग दादा, हम निकर जात है। सारे तोर जितना कार्ड हो, कुल हम लाग दे देत है, त निकर घरे में से। लावा दे। हे ले अपन आधार कार्ड, हे ले पैन कार्ड, हे ले वोटर कार्ड, भाग जो सारे, दोबारा आए मत घरे में हमरे। नहीं आए जा। जा सारे, नहीं तो सरऊ नहीं तो जिंदगी के हमरे बवाल भए हैं एकदम से। कहाँ जात है झिंगन? हमार बाबू भैया हमें घरे से मार के भगाए देन, अब जात ही यार वार कतौ भटकब और का करी। काहे बदे मार के भगाए ने? हमें कहते हैं बेहल्लवन मतिन यार वार घूमत है, जाता कतौ चार पैसा कमाता धमाता। तोही बताओ जो हमरे देहिन कतौ जनवन बात, हम कैसे कमाब धमाब भैया? अबे तोके हम का कही, हमरे घरा वाले हमें खुदे परेशान कइ देन, कहत हन जाते कतौ देश परदेश 2 रुपया कमाते, अपन जिंदगी बनौते, हमार सारा कमाए के मने ना कहत। भैया हम का करी, हमरे खुदे न समझ में आवत हो। अबे कौनो दिमाग लगौते ने। एक तो जुगाड़ लगाई, अगर लग जाई भैया पैसे पैसा हम कमाए लगब। अबे वही जुगाड़वा हमरो बदे लगा दे। चला। चल। ए भैया। का भैया? आधार कार्ड में जन्म तिथि चेंज हो जाई? हाँ भैया, चेंज हो जाई। ले भैया, हमार चेंज कर दा। कितना करे के हो? 1 जनवरी 1960। का रे सारे, इतना ज्यादा उमरिया का करे बढ़वावत है अपन? तै जानत है हमरे जान हौ ना, हम कमाए धमाए पाइब ना, ऐसी बढ़िया उमरिया ज्यादा करवाए लेत है, 60 साल से ऊपर होइ जाई, वृद्धा पेंशन हमें मिले लगी। अरे सारे, पैसा के चक्कर में का करत है तैं? हम तो कहत ही सरऊ तोहूँ करवाए ल्या। ए भैया, हमरो बदल दे तो, 1950 हमार लिखा। ए बाऊ, बाऊ है हो। अरे, अरे, माई रे, माई रे। अरे सारे अन्हरा, गोड़वा हथवा तै आपन तोड़ लेबे का रे? जब तोरे सूझत ना सारे, त एक जगह तोके बैठे के चाही ने। कवन सरवा रस्तवा में खटिया बिछाए रहा? हो सरऊ, तोहार बाप बिछाए रहा, और के बिछाए रहा? रस्तवा में के खटिया बिछाए रहा? का रे सारे अन्हरा, हमें बोलाए ना सकत रहे, काहे कि गिर ये? चिल्लात है कब बस बोला मर्दवा। चिल्लात हैं सरऊ, भहरात हैं, हाथ गोड़ तोड़ नहीं है। वो कहत है पुलिस के फारम निकलल, हम जाती फारम भरे, पुलिस बनब। का रे सारे अन्हरा, तै कवन पुलिस बनबे, फारमवा में काव लिखबे जब तोरे सूझी ना है? अरे बाऊ, हमें इतना चूतिया मत समझा, हमहू जानत है आज अनियार है, बिहान जब उजियार होई तब लिख लेब। तोके सारे चूतिया समझे के जरूरत ना, तै चूतिया हइये है, तै सारे आन्हर है, तोके बदे कबहू उजियार ना होई। का भइल बाऊ? अरे लंगड़ा, एके तै समझाओ, अन्हरा सरवा कहत हो जात ही फारम भरे, पुलिस बनब हम। का रे अन्हरा, चूतिया है का? तै सारे कहाँ फारम भर पइबे? हम जात है पुलिस के फारम भरब, दौड़ निकाल लेब। अब लंगड़ा सारे के देख ले, का रे सारे, एक टांगी तै लंगड़ है, कवन दौड़ निकरबे? तू खुदे बाऊ चूतिया है, लंगड़ भचंगड़ के चक्कर में पड़ेला। ई सारे लतखोरन ये कुल करबे करेलेन। तोने सारे हमें पागल कइ देबे एकदम से। का बतियावत है तोहन लोगन? हे अब अन्हरा जात हो फारम भर के पुलिस बनाए। काम करे जात हो? अरे सारे, फारम भर के पुलिस बनाए। आराम करे जात हो? अरे सारे, आराम करे ना जाते, पुलिस के फारम निकलल, फारम भर के पुलिस बनाब। कहाँ आवत है पुलिस? अरे बाऊ, तू खुदइ चूतिया है, मर्दवा बहिरा सारे के चक्कर में पड़ा है। अरे का भगवान, एक ठे आन्हर, एक ठे बहिर, एक ठे लंगड़ हमें देख हमार जिंदगिया नाश करे है यार। ए लंगड़ा। हाँ। चलते कहे तीनों मिला फरमवा भर देल जा, के जाने सरकार आरक्षण दे दे, तीनों मिला पुलिस बनियाब। चल। चल ले बहिरा। जा सारे, बना पुलिस तोने। अन्हरा, हमने घरे पहुँच गए बाटी। पहुँच गए? हाँ। ए बाऊ, बाऊ, ए बाऊ। का चिल्लात है रे? तू कहत रहे मर्दवा, तोन्ने कैसे पुलिस में होबे? बहिरा होइए, लंगड़ा होइए, हमहू होइए। का रे सारे, तोन्ने के पुलिस बनाए देहेस? एक ठे सीट खाली है, अगर तोहे चले को तोहू चल चला। कितना सीट खाली हो? अरे बाऊ, हमने नौटंकी में भर्ती भए है, एक ठे जोकर एक सीट खाली बा, तोहू चला। अरे सारे, नौटंकी में पुलिस बन के हमसे जोकरई करइबे? अरे बाऊ, 500 रुपया साँझ के नगद जइहें। जा सारो, कमाओ ही अपन। का कहा थेन? ना जइहें उन सारे नौकरी पे। का बाऊ? का रे भैया? कैसन गमछिया हौंकत है? गर्मी बहुत हो बेटवा झिंगन, यही बदे गमछिया हौंकत है। तोहरहू गर्मी लागत हो? ए सारे, मनई ना आई, हमरे गर्मी न लागी। घरा तोहरे चार ठे पोती पोता हैं, उन्हें गर्मी के मारी मरत हैं, तोहरे शरम आवे के चाही, कम से कम एसी लगवाते घरा। तोहरे काहे ना शरम आवत हो? अपने भरोसे पैदा करे, हमरे भरोसे? जा हुईं केची केचक अपने लगवावा एसी कूलर। अच्छा बाऊ, कूलरवा लगवा दा। हम पैसा ना धरे, हम कूलर ना लगवा सकी झिंगन। ए बाऊ, पंखवा लगवा दा। पंखा भरे के पैसा ना बा हमरे। का भाई चाचा, कैसन बापू झगड़ा करे है? हे देखा भैया, चार ठे पैदा कैले हन केची केचा, अब हमरे भरोसे जिंदगी जिए चाहत हन। कहत हन उन्हें गर्मी लागत तो चला एसी कूलर खरीदा। तई बताओ सोनुआ, हम इतना पैसा कहाँ धरे भैया जो उन्हें एसी कूलर खरीद देई? तो इतना पैसा लगावे कौन जरूरत है मर्दवा? कौनो दुकानी पर से फाइनेंस करवाएला ने। के यहाँ फाइनेंस करत हो मर्दवा? बड़े बड़े शहर में फाइनेंस होला कि यहाँ बजरिया फाइनेंस होई? अरे चाचा, अपने दीदारगंज चौराहा बम्बारी वाले रोडवा विजय इंटरप्राइजेस के दुकान है, उनके यहाँ एसी, फ्रिज, कूलर, पंखा, इन्वर्टर, बैटरी, जवन चीज तोहे चाहे फाइनेंस होई मर्दवा। हे भैया, एक ना फिर बताओ कहाँ मिलत हो? दीदारगंज चौराहा पे अंबारी वाले रोडवा विजय इंटरप्राइजेस के दुकान है, उनके यहाँ। हे भैया, किस्तिया हम जमा कर देब, हमरे झिंगना के लिया के जाते देवा देते भैया। बहुत बढ़िया सुविधा हो चाचा, हर महीना अपन किस्त देत रहा, आनंद लेत रहा एसी के। अरे भैया, हर महीना हम देत रहब, ऐसन दुकान खुली है तब तो बहुत सामान बिची, सब किस्त पे लेई। चल झिंगना, हम देवा दी, चल। चला। ए चाचा। का भैया? तनकी 1 किलो चीनी दे दा। ए भैया, चीनी त खतम होई हो लाला। कैसे चीनिया खतम कर दिया? हम का लग जाई अब घरे? अरे मर्दवा, दुकान हो, ग्राहक आइए, खतम होई है। का करी फिर? अरे इतना रुबात का है भैया, जाके अगवा से लाई ले। ए चाचा, 10 रुपया के हमें बिस्कुट दे दे। ए भैया, 10 रुपया में नया नया बिस्कुट आए हो तीन ठे, 5 में एक ठे, यह लइयो। ठीक हो चाचा, उहे दे दे। ई लइयो देख, ऑफर के बिस्कुट हो, 10 रुपया में तीन ठे, खाओ आराम से। का करे, तीन बिस्कुट, एक ठे वापस कर दी। ए चाचा, एक ठे बिस्कुट वापस ले ला, हमें 5 रुपया दे दे। ले ले, अच्छा भैया, तू अपन 5 रुपया हला ले जा। रिश्तेदार एक आए हैं, एक बिस्कुट बहुत बा। हे चाचा, हे ले के बिस्कुट वापस करा, 5 रुपया दे दा। कवन ड्रामा त करे है भैया यार, एकदम से परेशान कर दे। हले 5 रुपया यार, जाओ आपन। को चाचा? का भैया? जवन लड़िकवा आ रहा, 10 रुपया के तोसे तीन ठे बिस्कुट लेस, एक बिस्कुट वापस कर देस, तू ओके 5 रुपया दे देहा, फिर एक बिस्कुट वापस करेस, फिर तू 5 रुपया देहा है, उ एक ठे बिस्कुटो लइ गए, अपन 10 रुपयो ले चल गए। अरे भैया, ई तो सरवा हमें लूट लइए, बिस्कुट में जवन ऑफर रहा, उहे ले चला गए। ए भैया, हे! गोड़ रखत ही बाबू। का रे भैया, खुश रहो, खुश रहो, कहाँ जात है? जात है कमाए। इतना बड़ा सपूत होइया, कमाए जात है तू? हाँ बाबू, घूमत घूमत उबिया गए, कुल लड़िका हमरे साथे चला गए रहन कमाए धमाए, हमरो मन ना लागत, हम जात है कमाए। नहीं, हम तो कहे 2-4 साल और घूम ले, टहल ले, मोटाए ले, जाया बुढ़ौतिया में कमाए, कौन जल्दी लाग बे? बुढ़ौतिया हम। किराया उराया ले कि नहीं? किराया उराया कहाँ बा? वही ट्रेनिया में धुक्का तुक्का यार वार बैठत चल गया, पहुँच गया। रुका रहो, हम तोके पैसा लाके देत हई, कायदे से टिकट ले ले है और इज्जत से बैठ जो ट्रेनी में, का करे लुकत मुकत जाबे? ठीक हो, लाओ पैसवा। ले बे, भैंसी के चूनी चोकर बदे धरे रहे, ले ले और जाए टिकट कटाए के आराम से जाए। ठीक बा। उतरे मत कर, तो पानी वानी खरीद के पी ले है। ठीक हो। ए जुगनू चाचा, जुगनू चाचा, ए चाचा। का रे भैया? तनी चंदा दे दे तो। केथक चंदा दे देई? अरे मर्दवा, भारत रत्न बाबा साहब भीमराव अंबेडकर का जयंती हो। आज का तारीख हो? 14 अप्रैल हो। 14 अप्रैल हो? तब का? ले भैया, तो चंदा बाबा साहब के नाम पे 1000 रुपया ले। ठीक चाचा। कहाँ जात है अब? जात ही गाँव में सबसे मांग ली। चल, हमहू चंदा मंगवा दी। चला। गाँव में चंदा मांगे चलत हई, जेकर मन कही चंदा देई और जेकर मन कही चंदा ना देई, उ चाहे दोस्त रहा चाहे दुश्मन रहा, बाबा साहब की जयंती पे पूरा गाँव का तू इकट्ठा करा। अरे चाचा, इकट्ठा करे के जरूरत ना, सब अपने आप इकट्ठा होत हो। ए झिंगन, कहाँ जात है भैया? जात ही भैया कमाए। कमाए? हाँ। हमन लोग जात रहे तोहरे घरे चंदा लेवे बदे। केथक चंदा भैया? अरे भैया, आज बाबा साहब भीमराव अंबेडकर के जयंती हो। बाबा साहब की जयंती है? और का? बाक मर्दवा, देश परदेश गए तेल लेवे, हे ले 1000 चंदा, चला हमहू चलत हई जयंती मनावे। चला। को मर्दवा, इहाँ घरा चंदवा ना मंगबे? अरे यार, इहाँ घरे कौनो मनई है ना, मेहरारू है तो के चंदा मांगे जाई? चला तब। हे भैया, तोहां लोगन कहाँ जात है यार? अरे चाची, आज बाबा साहब भीमराव अंबेडकर के जयंती है, जयंती मनावे बदे चंदा मांगत हई। अरे तो भैया, हमरी के यहाँ चंदवा ना लेबे का? अरे हमने सोचा तोहरे घरे मनई ना है, इनके यहाँ चंदा ना मिले। भैया, बाबा साहब जितना तोहां लोगन बिदे ना करे हैं, ओसे ज्यादा हम लोगन बिदे करे हैं, तो हम चंदा ना दे? भला 500 रुपया ला चंदा। ठीक चाची, जय भीम चाची। जय भीम भैया। हे झिंगन। का? तू यही पैसा पकड़ा, जा बाबा साहब के फोटो ले ले, फूल माला ले ले, है ना? एक ठे गमछा ले ले भीमा के। अरे जेठ मन कही तेठ ले ले मर्दवा। ठीक हो। अरे कहाँ जात है यार भैया तोहने? अरे चाचा, आज बाबा साहब भीमराव अंबेडकर के जयंती हो, जात ही हमने जयंती मनावे। सारा उ लोग जयंती मनावे जात हैं। को चाचा, तू ऐसे कहत है, पुरखा पुरनिया कहत रहन, हमन लोग बहुत दबल कुचलल रहे हैं। जब से बाबा साहब भीमराव अंबेडकर संविधान लाए हैं, तब से हम लोग के समानता का अधिकार मिलल है। तू ऐसे बतियावत है? ये सही कहत है सोनुआ, ई तो हमार दिमागे ना काम करत भैया। चल हमहू चलब। चला। चाचा, बाबा साहब के फूल अर्पित करा। का रे झिंगना साले, तैं कमाए के रहे, यहाँ का करत है? पागल है का मर्दवा, आज बाबा साहब की जयंती है, तो हम जाब कमाए। ठीक हो बेटा, मनावा तब बढ़िया से। बाबा साहब भीमराव अंबेडकर अमर रहे। जय भीम, जय भारत। जय भीम, जय भारत। का रे भैया झिंगन, ई मुँहा गिराए कहाँ जात है? चाचा, हमार बाबू मारत गरियावत हन, कहत हन, "तैं घरे के को काम धंधा करत ना है, घरे से निकलियो।" तैं काम धंधा करे चाहत है? हाँ चाचा। ते इतनी बड़ी हमार कंपनी हो, चल लगवा दे, ओमन काम कर। कह रे, कौन कंपनी हो? लुंगी बंडी पहन घूमत है, कंपनी है, कंपनी हो करत है। सराऊ, हमरे लुंगी बंडी मत आवा, हमरे के यहाँ 500 जनी काम करत हन, चला तोहूँ लगवा दे। चल लगवा दे। चल। ए मैनेजर। हाँ मालिक। हे देखा, एक ठे हम लड़का लिया का है, एके कामे पे रख ले। अरे मालिक, ई हमरे के यहाँ काम ना कर पाई। अरे मैनेजर साहब, तू खाली एक दाँय करवाए तो देखा कौन काम हो जौन हम ना कर पाई। ना कर पाए भैया, काहे परेशान होत है? अरे यार, कइ ले। तू सरऊ मालिक के साथे आया, कितनो कोशिश करा, तोहे काम पे ना रखब। अच्छा ला, साइन करा, बिहान 10 बजे आई जाया। ठीक बा। बिहान 10 बजे काम पे आई जाया। ठीक। का हो? का मैनेजर साहब? 10 बजे वाला बाटे, तोहार ड्यूटी जाए के टाइम बाटे। अबहीं 10 बजे में 10 मिनट बाकी है मैनेजर साहब। देखा थी कैसे तू 10 मिनट में पहुँच चला। हमसे पहले अगर तू गेटे पे ना मिला, तुरंत तोहे हम भगा देब। ठीक है मैनेजर साहब, हम तोसे पहले पहुँचब। को मैनेजर साहब, काहे तू दौड़त है? बतिया मत, हमसे पहले गेटे पे पहुँच। ते जो ये से ते हमसे लेट आए तो छुट्टी बाय। तू तो गलत करत है मैनेजर साहब। तब का सरऊ, मालिक के साथ ही हम तो नौकरी रखब का? चल सारे। ए चाचा, चाचा हो, चाचा। का रे भैया सोनू? गोड़ धर दी चाचा। खुश रहो बचवा, खुश रहो। यही नेवता ला, आज हमने सांझे के बराते चले को। का रे भैया, आज नेवता देत है, कहत है सांझे के बराते चले को, कपड़ा लत्ता कुछ साफ करब हम? अरे तू मइले पहिन चल चला चाचा, नेवता हम हमारे पहिले नाते है, कुल सारे जाए जाए बिगाड़ देन, तबे हमके आजे बराते चले को, आजे नेवता देब सबके। चल ठीक है भैया, चलब बराते तोरे। चला जरूर चाचा ने। अरे एकदम। ए झिंगन भाई, ए। का? यही नेवता पकड़, सांझे के हमरे बराते चले को। तोहरे बराते चले का? हाँ। को मतलब तो बियाहवा कब परा है? बियाहवा पड़े सरऊ हमार 6 महीना होई, हम केहू से बतावत ना रहे, हमके जहिया बराते चले क होई, वही दिने 1 घंटा पहिले नेवता देब, नहीं जाए के बिगाड़ देई। को मतलब हम लोग एक्के साथे खात बैठत उठत रहे, इतना पक्का हमार दोस्त रहा, लेकिन एक दाँव बताया ना हमार बियाह परी है। दोस्त कब दुश्मन बन जालेन झिंगन, तै ना जानबे, तोके खाली बराते चले को, तैयार हो चल चले बस। ठीक बा भैया, बराती चलबे करब। हे जुगनू भाई। का भैया? हे नेवता पकड़ा, आज सांझे के हमरे बराते चले को। तोहरे बराते चले को? हाँ। का मर्दो, लव मैरिज करत है का बड़ा जल्दी हो? नाही, लव मैरिज ना करते, अरेंज मैरिज करते। सरऊ 6 महीने पहिले में हमार बियाह पड़ी रहा, हम खाली नेवता केहू देहे ना रहे, हमके जहिया बराते चलब, वही लागे तुरंते नेवता देब। ई तो मर्दवा गद्दारी वाली बात बाटे, दोस्त होइके ना बताया। अरे यार, दोस्त कब दुश्मन बन जालेन भाई, कुल ना जानबे तू, बराते चले को, सांझे तैयार होके आइया ने। चला ठीक बा। कबे हे झिंगना? का? सारे हम दुल्हा बन कब से तैयार ही, तोके अगोरत ही भाई, तक अइबे ना कर, बरतिया का चलबे? हमार बाबू गरियावत हन, कहत हन जो पहिले भूसा भर ले। अरे सारे भूसा तो बिहानो भर सकले भैया। अरे यार, आन्ही आवत है, उड़ जाई, चल हमार 10 मिनट भूसवा भरा दो, का तोरे बरतिया चल चलत हई। तो बरतिया जब लेट ना हो जाई? नाही, लेट ना होई। चल अच्छा। चला। झिंगना सारे तोरे भूसा के चक्कर में आजो लगता हमार बियाह नहीं हो पाई। मर्दवा, बस 10 मिनट में पहुँच जात हई, तोहार मेहरुआ भाग ना जाई, इतना छपटियात है। सारे बारात पहुँच गई होई ने। अरे तब हमहू लोग पहुँच जात हई। अरे चाचा, बरतिया ना चलबे का? कहाँ सरऊ बरतिया जात है? हम जहाँ बरतिया जात है, वहीं से लौट के आवत है। 5 घंटा से ओन्ने तोहार इंतजार करत रहन, पहुँचा ना, लड़की भाग के केहू साथे। लड़की भाग गई? तब का सारी नहीं तो। अरे सारे झिंगना, तोर भूसा रखावे के चक्कर में लड़की भाग गई ने। बैक मर्दवा, चला वहीं एक ठे पेड़ बा, तू ओकर पूजा पाठ करा, बस जहाँ होई खुदे भाग के आई। चल। जा करा पूजा पाठ। देखा, ये पेड़ बा, एकर निक के पूजा पाठ करा, बस जहाँ होइहैं खुदे भागल अइहैं। ठीक हो झिंगन भाई। को सोनू भैया, ये बा का तोहार मेहरुआ? हाँ यार, ये था। का रे साहब जुगनुआ, तै कहाँ रहे, बराते ना चलबे का? बराते त हम गइले रहे, ऐसे हम बियाह कइ के आवत हई। बियाह कइ के आवत है? तब का, एकर माई 5-6 घंटा तोहे अगोरिन है, तू अइबे ना करा, हमसे बियाह करा दीन। अरे साले झिंगना, ये कहते हैं, ये पेड़ एक पूजा पाठ करा, बस जहाँ ये आई है। आइल तो। अरे सारे तो बियाह कइ के आइले ने। बियाह कइ के आइले? बैक सारे तोर भूसा भरावे के चक्कर में हमार बियाह फिर टूटिए। का रे हे झिंगना। का? बिस्कुट खाता था रे? हाँ, खात हई। हमहू के दे। तोहे काहे देई? काहे ना देबे? अरे यार, तोहे काहे देई? हमहू का आधा दे। अरे भैया, तोहार बा का, तोहे देई यार? कहाँ पाया तू बिस्कुटवा? हम चाहे जहाँ पाई। आधा हमें दे भैया, ई कौनो बात भइल? अरे यार, तू जाता कहीं अपन खरीद लेते है। नहीं, आधा हमें दे, का देई? अरे जबरदस्ती कैसे ले लेबे? कहाँ पाया तू, देत ना काहे? हम एक ठे मनई काम करे तब जाके हमें 5 रुपया के बिस्कुट देवाए थे। रुका, हम बाऊ के लिया का बा, तू सिर्फ अपने अकेले खाबे? हे बाऊ, हे। का रे? झिंगन सरऊ बिस्कुट अकेले खाते न, हम मांगे, हमें देन ना है। कहाँ बिस्कुट पाए थे वो? केहू काम करे न, 5 रुपया खरीद दे रहा है। चल, तहूँ देवावत है हम। चला। तोने सारे हम 100 दाएं समझाए कि भैया जौन चीज पावा करा, मिल बांट के दुनू मिला खाए ले। तोने सारे एक्का मिला खाए लागे ले। ये देखा बाबू, ये सारा खाता हो। का रे सारे अकेले काहे बिस्कुट खाता है, दे रे। पहले हमें बिस्कुट दे दे। चल रे सारे। हम अपन ना दे। मार। ओ, सब कहना दे। पहले मार तो मुंह फाड़, बिस्कुट दे, पहले बिस्कुट दे। का है समधी भाई? अरे जयराम भैया, जयराम समधी भाई। भैया। और बतावा, का हाल बा? खुश रहा, खुश रहा। कैसे लड़िकवन से झगड़ा करत है यार? अरे मर्दवा, एक थरिया खाए सारे बलियान हैं, 2-2 लीटर दूध पियत हैं, जब तब बाज जात हैं सारे, कहिला जौन पावा मिल बांट के खा, एक मिला जौन पाई उहे खा जाई सारा। लड़िका हैं भैया। चला सारे घरे चला, चूतिया नहीं तो, चल सारे। अब समधी भाई बैठा, हे सोनुआ जो बाजार से ठंडा लेके आओ। ठंडा लेके आओ? हाँ। हम ना जाब, झिंगन के भेज द्या। ए झिंगना, तै जो दौड़ के ठंडा लेके आओ भैया बाजारे से। हम ठंडा उंडा ना जाब, तू जाहो। का रे सारे घरे रिश्तेदार आए हैं, तोने नाही नाही करत है, कहत है तो। ए सोनुआ, तै जो दौड़ के लाओ। जाई? हाँ, दौड़ के लेके आओ। ठीक हो। कहीं यहाँ लोग मिठइया खाए के चक्कर में हमें चूतिया बनाए इतना बाजार भेजत हैं। हे बाबू, मैं बाजारे ना जाबो। अरे सारे बजरिया काहे ना जाबे? तोहार लोग हमें चूतिया बनाई बाजारे भेजत है ठंडा लावे बदे। नात बात लेके आए हैं मिठाई, हम चला जाई ठंडा ने, तोहार लोग मिठाई चाबिया। का रे सारे नात बात यहीं बैठा है, हम लोग मिठाई चापिया थे। बैठा रहे चाहे चला जाए, हम ना जाब ठंडा ना बाजारे, बात खत्म। ना जाबे? ना जाब बाबू, ना जाब। ए झिंगन, तै दौड़ के ला बेटा। बाबू, हमें तोलन के ऊपर एक पैसा विश्वास ना हो। जब तोलन हमरे हाथे में से बिस्कुट छोड़ ला, कैसे हम मानी तोलन मिठइया ना खाबे? अरे सारे मिठइया ना खा, अब जो तो ठंडवा लेत आओ भैया, नात बात आए हैं। को बाऊ, काहे तोहीं चला जाता मर्दवा, लेता हमने बैठा इनके लगा। अच्छा सरऊ लोग, तोहन लोग हमरे ऊपर विश्वास ना करत है और तोहन लोग ऊपर हम विश्वास करब सारे हो। सोनुआ सारे, हम तोर कसम खा कहत है, जब तक तैं ठंडा लेके बाजारे से ना लौटबे, तो झिल्ली में हाथ ना लगाई। ठीक हो बाऊ, जब कसम खाता तब जाती लेके आवत है। हाँ, जो दौड़ के लेके आवत है। हम बजारे ठंडा आने जाब न, चाहे कुछ भी होइ जाए। हम जानत तोहन लोग मिठाई खाबे जरूर, देखित कब खा ले तोहन लोग मिठाइया। का रे झिंगना सारे, 1 घंटा होके सारे गए होइया, अबहीं तक उ लौटल ना है। बाऊ, 5-6 मिनट और देख ला, के शायद औते होइहैं। चल देख लेत हई, 5-6 मिनट और ओके सारे का अगोर लेत हई। झिंगना सारे, उ आई होई ना, ले समधी भाई तू मिठाई खा। हम जानत रहे तोहन लोग मिठाइया खाइ जाबा, तब हम बजारे ठंडा आने गए ना अबहीं तक। अरे सारे, 3 घंटा तक कहाँ रहे, बजरिया ठंडा आने ना गए, मिठाई अबहीं खाए जात है, अब तक ठंडा लेके आई होते है। ठेंगना, हम जाओ, मुँह खियावा मिठाई। चूतिया सारे, खा लेता ही सारे।